इनका ब्लड निकाले पड़े। ठीक बा, निकाला। हाइड्रोसील बा। हाँ। ए भाई, इनका ले चल हमारे डॉक्टर के लगे। जाना? सुना। अरे, जीरा लाइन। अरे राजू, जात ना रे बाबा। कई बजे? बतावा, 9:30 बजे। ई कंपाउंडर जब से रख ले है नया ना, ई बदतमीज बहुत लेट आता है। जब आए, "डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, डॉक्टर साहब।" "हाँ, का है?" "पैसे चाहिए, आज 500 मैं दे दे, आज 500 मैं दे दे, 1000 दे दे, आज हमरे मेहरारू पेट जरत बा, डगेगर पिरात बा, इतना तो सब दवाई ले जाइए।" और लेट आज इनका आए नजर लेट, तो इनके पहले एब्सेंटी इनका चढ़ाई दे हम। इनका पहले हम एब्सेंटी चढ़ाई दे। लमेड़ू, पहले इनका हम एब्सेंट चढ़ाई, तब बताई बहुत लेट आए। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब, नमस्ते। नमस्ते, डॉक्टर साहब। कहाँ रहे इतना देर हो? अब तो एब्सेंट चढ़ाई जात रहे। बहुत पेट पिरात रहा, चार पाँच दिन झरा तबे लेट। अरे, जब संझा सबेरे कचौड़ी, अरे साहब। बेलगारा ना है, मतलब बर्गर, चाउमीन, पिज्जा, मेहरारू भाया खाबा। तो ऐसे ना शाम के जा समय एना फोटान गोली खाई ले। ठीक है साहब, लेकिन जो है कि पेटवा खातिर कमात है डॉक्टर साहब। पेटवा खातिर कमात है, अब कामा हमारे जो मेहरारू से बचा, चाउमीन, पिज्जा, बर्गर नहीं खाए लग है। और डॉक्टर साहब पॉकेट मार लेबा धीरे से। डॉक्टर साहब, हम अपने मेहरारू के इकलौता है, तो का काम लगा था? करे हम का अपने मेहरारू का चार जने हैं, कैसे बोला है? डॉक्टर साहब, जानते हैं, अब माना पेट के जब बाटे, आजकल मेहरारू अरे जो बाप, जब से तया है, एकदम हमार दिशा सुल्ला, पूरा हमार बेड खा ले गया, पूरा अस्पताल खा ले, एकदम दिशा सुल्ला करिए तो और है। तय निकल, चाहे जैसे हो। हाँ, डॉक्टर साहब, नहीं, डॉक्टर। नहीं, छुट्टी ना करते, उठो, खड़ा हो। पहले जे पेशेंट हेर लेके आओ। पेशेंट हेर लेके? बिना पेशेंट के तो भर्ती नहीं, एक पेशेंट लेके अरे, डॉक्टर साहब, तो बतावे कि हमारे पड़ोसी खबर रहा है कि तुरंत जाओ। तो हमको बावजी करा, ठीक बा? हम जाके मरीज ले जाओ। जल्दी जाओ, हट जाओ। हाँ। जाओ, जल्दी जाओ। डॉक्टर साहब, अरे हाइड्रोसील बा। अरे जावा पहले ले जाओ, हाँ, चल जाओ, जाओ। पीटी, पीटी करत रही, काम करके पैसे ना, अगर आज ना आए, दिशा सुल बने, तुरंत का निकाल दे। कौन लेडीज को सोना, वोना, कुछ एकदम पतली कमर रख दिया, उसको रख कंपाउंडर, उसके बाद एंजॉय करेंगे। चलो। अरे बहुत दर्द होता है। अब भाई जी, जयराम। जयराम, का हो कंपाउंडर? ठीक बा? ई बतावा। का हालचाल बा? ओ, तोहरे भी लगा ठीक मरीज रहा। चली देखी तो, हम तो देखे तो रहे एक ठो बा। बा? हाँ, बा। वो हमके हमारे डॉक्टर आए हैं, बहुत बढ़िया डॉक्टर हैं। अब जानला कि अगर हाइड्रोसील का ऑपरेशन कराए देबे, जाना एकदम फिट रही, कोनो दिक्कत ना रही। ए, डॉक्टर सही बा? अरे, बहुत नंबर एक, उनके साथ आज हम कंपाउंडरी करते हैं, पहले दूसरे के साथ रहे। अच्छा, अच्छा। चला, उनके साथ आए, डॉक्टर साथ। बहुत बढ़िया डॉक्टर हैं, चला। चला देखी। आवा। चला। आज तक हम आते, लेकिन को हो गया। अरे राजू, तू इतनी बड़ा बहू। को हो, का होई भइवा तोहका? हाइड्रोसील बा। हाँ? ए भाई, इनका ले चल हमारे डॉक्टर के लगे। जाना? सुना। अरे, जीरा लाइन। अरे राजू, जात ना रे बाबा। अरे राजू, छुआ जी, छुआ जी। रुका, रुका। अरे, बहुत तकलीफ है ना, इस तरह भाई। जाना, क्या तुम्हें डॉक्टर के लगे? चल। और नंबर एक डॉक्टर, चल, चल, चल। बहुत जने के वो हाइड्रोसील। चला। उठा ले। अरे राजू, अरे, कम। अरे, इनका उठा ले, चला हो। उठा ले भाई, उठा ले इनका। बहुत वजन है। डॉक्टर साहब। एना फोटा। अरे, एक ठे मरीज है, जिसको पूरा कोढ़ा निकला भाई। हाँ। हाँ। वाह। सही में, अगर तू देखबा ना, तो तू पागल हो जाए। ओका हम करियो तो बिल्कुल से नहीं तो बड़ा लकी भाई हमरे। सही में डॉक्टर चल, लेके तो कहाँ बा? बहुत निक मरीज ले जाए। कै नंबर रूम बा? हाँ? कै नंबर रूम? 9 वाले में। 9, अच्छा। मरीज मतलब लेटाई दे, देखा डॉक्टर साहब। ये है? हाँ। देखा डॉक्टर साहब, इसकी हालत बहुत खराब है इसकी। बहुत ज्यादा डॉक्टर साहब। इसको पहले, बुखार उखार देख। रुको, पहले देख लेते हैं, नहीं सीरियस ज्यादा है। अरे डॉक्टर साहब, आराम से, आराम से, सब इलाज हो रहा है। डॉक्टर साहब, डॉक्टर साहब। नमस्ते डॉक्टर। इसका तो ऑपरेशन करना पड़ेगा। हैं? ऑपरेशन करना पड़ेगा। उनका भाई आया था बाहर, गेट पे बैठे हैं बाहर। ऑपरेशन जिन करे ना, तो जाला पेट फाड़ दे बाबू। बिना काटे सही नहीं होगा, ऑपरेशन करना पड़ेगा। हथियार लेके आओ, ऑपरेशन करना है, हथियार लेके आओ। सब हथियार लेके आना। ए डॉक्टर साहब। हाँ। कौन हथियार मंगवावत है? अरे, ऑपरेशन करना, जल्दी लाओ फटाफट, सिरिंज लेके आ। अरे, हमारा ऑपरेशन जिन करा। लाओ, लाओ। बहुत डराई। हथियार लाओ। अरे, कुल का लाने लाए। अरे, घबरा नहीं, ऑपरेशन हो, ऑपरेशन। हेलो, ठीक है। बड़ा वाला हथियार, अरे, लोड किए थे। अरे, लोड, लोड, लोड। अब बस, आराम से, आराम से, आराम से। डॉक्टर साहब, आराम से देखो। दौड़ो, शुरू दौड़ो। अरे, तो भाई सही नहीं हो। डॉक्टर साहब, कौन सुई? ये डायनासोर, डायनासोर लगाए थे, दर्द ज्यादा होते। हाँ? डायनासोर? बैठो, बैठो, वो दर्द की दवा थी, ठीक हो जाएगा। अरे, नहीं, दर्द की, वो सुन, सुन, सुन। अगर हमें कुछ भा, नहीं, नहीं, कुछ नहीं, 2 मिनट नंबर एक डॉक्टर, जैसे बहुत नंबर एक के। चींटी काटेगी बस, हाँ। तुरंत हो जाएगा। बस। चलो, एकदम आराम से, हाथ पैर सीधा करो। अबे 5 मिनट तुमको आराम मिल जाएगा। ए, दोनों कंधा दाबो, दोनों कंधा दाबो। अरे डॉक्टर साहब, तो बहुत खतरनाक मरीज है। तो जैसे भैंसिया नेड़ा मारे। अरे डॉक्टर साहब। आज इनका हम करें। सुइया हमारे के डॉक्टर साहब। असर करे दर्द की, पकड़ो, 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 पकड़ो। बस, इसको बस, नींद आ गई, जान दो, नींद आ गई, छोड़ो, छोड़ो, चलो, सुस्त हो गया। हाँ, साहब, रुको, रुको। कोई दिक्कत नहीं, अब इसको दवा दे देना, हम जा रहे हैं अगले मरीज के लगे पास। और जितना जितना पेशेंट हैं, सबके जौन बा, पैसा वसूल लिए। हाँ, डॉक्टर। तोहरे जाते जौन पैसा बच जात ना, अब की साइकिल चलता है ना, तू पैदल चलबा। नहीं, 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 डॉक्टर साहब, आपके अब पैसा तोहरे पगार हमसे कट गया है। अरे डॉक्टर साहब, ऐसे करें। वसूलबा कब पैसा? पैसा हाँ, फिर चला, तब तो कहा, वो भौजी निखेन, वो भाई निखेन, पैसे रोक दे, पैसे तो रोकवा दिए। निकल, निकल, अरे, निकल। ठीक है यार, मतलब आराम से काम कर दे, पैसे निकल जाए से। चलाओ, जल्दी जल्दी चला। हाँ, साहब, फोन आ गया। हेलो, हेलो, हाँ भैया, हाँ भैया। अरे भैया, राम लूटन डॉक्टर बोलत है? हाँ, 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 हाँ। अरे भैया, हमरे भाई करो के इतना तेज बुखार भा बाटे, तनी जाके देख लेता। अच्छा, ठीक है, ठीक है। अच्छा, ठीक भैया, आज तुम बहुत परेशान बाटे। ठीक, रखा, रखा। ठीक, ठीक। देखिए, देखिए, ये कस्टमर हम और मिली थी, यहाँ तो कहीं काम चला करा, फील्ड बनवा, तो बस वही दुकान में खाली बैठे रहा था, फील्ड चला, फील्ड निकला, देखा कुछ बने। अब मैं पैसा न करबा? पैसा ना कटियावा। हाँ, तो दिन में पैसे ही पैसे खा। अरे, तो साइकिलिया उठा ले चल, फिर का कहीं है सब? कहीं टूटे साइकिल डॉक्टर को बतवा, वो घर चल। तू बता ले, चलो। अरे भैया, घबरा के डॉक्टर के बोलाए हैं। अब है डॉक्टर साहब आवत हैं। अरे, कब आए रे? अरे, यही गाँव में बाटे ना, आवत हैं। बुलाओ जल्दी। परेशान जिन हो, बस आवत है ना भाई, बस तुरंते आराम होए। अब दवाई दे देंगे, आराम हो जाए। डॉक्टर साहब आवत हैं, बुलाए हैं। आवत हैं, डॉक्टर आवत हैं। डॉक्टर साहब, जौन तुम्हारे कहाँ बा मरीज? बस पहुँचे वाला है। पहुँचे वाला है? अच्छा, ठीक है, चलिए। ये घर बाटे, साइकिल खड़ी करा। अरे डॉक्टर साहब, आइए। हाँ। अच्छा डॉक्टर साहब, देखा हमार तो तबीयत बहुत ज्यादा खराब बाटे। डॉक्टर साहब, ये बहुत परेशान हैं और कब से कहत हैं डॉक्टर के बुलावा, हमका तुरंत आवत हैं। तो कूदा था ना, काफी तेज बुखार बा। हाँ। तो इनका जांच वांच करवाए रहे हैं? जांच करवाए रहे। ना करवाए, हम अपना जांच करब। जांचिया करवाए रहे हैं। तुरंत हम जांच के देते हैं, तुरंत पता लग तो जाए। ठीक बात है डॉक्टर साहब, तू ही जांच कर ले। ठीक। इनका उठा बैठा हो तो। अरे, बैठा भैया, बैठा। बैठ जा, उठ जा, उठ जा, बैठ जा, बैठ जा, बैठ, बैठ। बैठा, बैठा, डॉक्टर साहब आ गए हैं, बैठा। बैठा। इनका ब्लड निकाले पड़े। ठीक बा, निकाला। अरे डॉक्टर साहब। डॉक्टर साहब, बेहोश होइ गए। अरे यार, तू डॉक्टर है, का है, इतना खून तू निकाल लेहे यार हमरे भाई करवा के, अब बेहोश होइ गया यार, का बताई, अब कैसे ठीक आई? एक ठीक करा, हमको तुरंत ठीक करा। अरे डॉक्टर है, डॉक्टर। अब इतना निकाले ना, कई जाँच। निकालत हैं। हाँ। डॉक्टर साहब। कंपाउंडर, भाई, पेपर लाओ। हाँ? अरे, पेपर लाओ। भाई। लो। अरे डॉक्टर साहब, ये का लुपुर लुपुर करत है? 3 घंटा से ही बैठा है, का ई आता है? लुपुर लुपुर करे है। चढ़ाए है भाई, जानो खून जाना नहीं पावे। अच्छा। अब एकर जाँच बढ़िया होई। चला ठीक बाटे। अरे डॉक्टर साहब, ये कौन लुपुर लुपुर करे है? कौन मशीन है के? ये का लेके आए है? कौन मशीन है के? जवन एमे अबहीं खून डालब, जौन आकार बनी, जान लोगन के मर जबा। ओ। तो डॉक्टर साहब, ऐसे कुकुर वाला है। इनके कुकुर सराफा होई गई बा। देखा, डिजाइन बनी ना, का बना भाई? ई तो डॉक्टर साहब, हमका कुकुर लागत बाटे। हाँ, इनके कुकुर सराफा होई गई बा। कुकुर सराफा? हाँ। तब देखा था। हाँ। हमका लागत बाटे, नाई करत ना रहन, हमका लागत बाटे हमरे भाई के कुकुर उकुर काट ले रहा का? हाँ, ये ना है। आज 2-3 महीने पहले ना, जब कार्तिक महीना चलत रहा, कुतिया कुतवा अपन से संबंध बनावत रहे। हाँ। ते बीच में डंडा मारे तो सराप दे, तब इनको कुकुर सराफा होई गई। अच्छा। ऐसा कौन दिक्कत ई होला हम ना? जान ना पावत रहे, ई सब ना जानत रहे। रिपोर्ट मिले बा। ऐसा कौन दिक्कत होला ना? हाँ। नाही, कौनो रिपोर्ट ना रहा। डॉक्टर साहब, आप बहुत ज्ञानी हैं। हाँ। आप ऐसन दिखाए देन। तो इनका अब कौन दिक्कत ना है, इनका धीरे धीरे, धीरे धीरे, जैसा महीना बीते, वैसा इनका आराम हो चला है। देखा, स्वस्थ हो ना? हाँ। एकदम आराम हो जाए, कौन दिक्कत ना है, ठीक है? हम चलत हई, फिर डिस्पेंसरी पे आके हमसे मिल लिए फिर। ठीक बा, ठीक बा, डॉक्टर साहब, ठीक। का खाइए, है ना? जा। हाँ, जौन डॉक्टर साहब जाँचिए केहेन है ना, हाँ। अरे कुछ पैसा वैसा देबा लूटन डॉक्टर साहब के, ना तो वो हमका मारत है ना, हमका मार के आवत है। ठीक भैया, लूटन डॉक्टर साहब बताई दे है हाँ। कि हम भियान आइब अस्पतालवा में उनसे मिलब। अच्छा, आइबा? हाँ, आइब। लेकिन और भियान पैसा लेके आए ना, तो वो हमका मारत है। नहीं, पैसा लेके आइब और भाईवा के लिया के आइब। हाँ। हाँ, तो मतलब स्वस्थ बाटे, हाँ, आराम बा, आराम हो गया, टेंशन नहीं ले, आराम हो लिया, फिर आइब, हाँ। कहे है ना, तो लिया के आइब। हाँ, लेकिन पैसवा लेके आए ना, डॉक्टर साहब हमका छोड़िए ना, मुर्गा बनाए के मारत है। नहीं, नहीं, हम बताई दिए कि हम लेके आइब। हाँ, हाँ। ठीक, ठीक। हमार पतोहिया बा बहुत परेशान, कोनो डॉक्टर उक्टर देखात नाहीं। चली देखी गउँवा में आए हुई बहुत डॉक्टर आवत बा, बड़ी परेशानी हमरे पतोहिया का बताई, देखी कोनो डॉक्टर मिलत कि नाहीं कोनो ओरी। तब ढेरत रहे, देखी कहाँ मिलत, गँवई में बड़ा डॉक्टर आवत हैं। तूने यही कहा बताई, अरे डॉक्टर साहब, अरे डॉक्टर साहब। आप पिताजी समान का बात बताएं? अरे डॉक्टर साहब, हमार पतोहिया बहुत परेशान बा, का बताई हम। तो चली देखी गउँवा के भाई रहे, सुने हम अनके बन के हम हिलत काँपत गाँव गाँव हेरी डारे। का बा? अरे बहुत बीमार बा, चला देख ले रहा। बस अगवा एक मरीज उधारा वाली देख पे तुरंत चला जाए। चला डॉक्टर साहब, देख ले, जल्दी कर ले। चला डॉक्टर साहब, बड़ा मेहरबानी होए तोहार। का बताए भाई, डॉक्टर आए ना, डॉक्टर आते ना, टीचिंग करी है, तब समझ में आए कुछ का हमार पिरात बा। आज आवे, आज उनका एक्को पैसा न देब, आज उनसे टीचिंग कराई। हाँ, डॉक्टर साहब। और ध्यान से हम चेक कर ले वहाँ। हाँ, डॉक्टर, पीछे दुल्हन लागत है। दुल्हन ना, ऑपरेशन करा, तू सब में खड़ा हो गया। बाहर चला। कहाँ? दादा ले खड़ा, हमें चेक करे कुल पानी। अब यहाँ तक आके नहीं लगावा जाए, ठीक बा? कैसन बा, आराम बा? आराम बा? हाँ, आराम बा। अच्छा, ठीक बा। फिर वो हम तो लगभग लगभग ठीक है बा, लगभग उतना ही बा, लेकिन पैसवा ना कम मिले, पैसवा कम मिले। आराम होए तब पैसो मिले ना। अच्छा, अच्छा, पैसा के बदले में कुछ और समझ। का समझी? का बताए, हमें तो बहुत क्यूट लगा था। हटा। डॉक्टर साहब, ये का करत होते? हम छिनरा लागत है। ये छिनरा ना है, देखा, तोहार पैसे 5000। पैसे वैसे ना आए। बात नहीं। बाटे। देखा, 5000 रुपये बा, तोर पैसे से बा? नहीं, मेरे पैसे ना है ना। ना, ना, तब देखा, कुछ कम्प्रोमाइज करेंगे। तब बताओ डॉक्टर साहब। ये कम्प्रोमाइज करे पे, ठीक बा? ठीक बा। ये ठीक। अरे डॉक्टर साहब, ई का कर दे आई, ई मारा तो का? नाही। डॉक्टर साहब, जब डॉक्टर आएन तबे छिनरा लागत रहेन। अरे डॉक्टर साहब, का बताई, हम सोचत रहे अपने पतोहिए के लगे चली दिखवाई देत, लेकिन तू तो जैसे लागत बाटे, का बताई। कनवा में जांच करत रहे हम, कुछ करत ना रहे। अच्छा, कनवा में जांच करत रहे। हाँ। ई कवन जांच करे वाला है, मशीन? का समझेन दादा? अरे, ऐसे हमरे पतोहिए करवा, तुम्हार बेटा वो तमाम तो लीडिए काढ़ ले माँ। दिक्कत ना है, कंपाउंडर, कुछ देखा तो हूँ? कुछ ना देखा ना? तो ठीक दादा, अरे ठीक बा, हम चलते फिर बात बस। चला ठीक बा, हमरे पतोहिए, हमार पतोहिए बहुत परेशान बाटे। अरे पहुँचे भाई, धैर्य बनावा। चला देखा, ये घर पहुँचे है। हाँ, ये वाला घर है यहाँ पर। भूसी? हाँ, डॉक्टर साहब, चला। डॉक्टर साहब, देखा, ये हमार पतोहिए आज कई महीने से परेशान बाटे। बड़ा पीरे रहत एकरे पेटवा में। देखा का बात बा। अरे डॉक्टर साहब, देखा, देख के तू कैसे सुई लगा दिया। अरे, ई दवा है हमार, साइंटिस्ट बताओ, पहुँचते मरीज सुई लगा घप देने। अरे डॉक्टर साहब, ई कवन हुआ है? तुरंत सही हो जाए, घबरात का है? हाँ भाई, सुई लगा बस सही हो जाए। देखा। अरे, ऐसे तो हम ना देखे, पहुँचते सुई लगा दे। चला जाए क्या? नहीं डॉक्टर साहब, देखा बहुत परेशान बा, पेट में पीरा बे करे, बहुत का बताए, बहुत। बात रही ना, देखा रहा वही ना। अब देखा, देखा, जल्दी देखा, ना है कोनो बात होई है। नाड़ी बंद। ए, कैसे हो गया डॉक्टर साहब? नहीं, नहीं, चल, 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 गलती हो, गलती, चल। कहा दे तू देखा? बहुत जीव जवान से इनका जान ला। अरे डॉक्टर साहब, ये का बात है? ऊपर चेक करा दे, धैर्य बनाओ, ना चला जावा है। अरे ये कौन चेक कराई है? बधाई हो, बधाई हो दादा, तोरे पतोही लड़के हो जाला। अरे राम रे, ई का हो गया? आई दुनिया में का से का बताई? अरे राम रे, का बताई? कौन देखा है? ये खुशी कहाँ से हो देखा? लागा दादा, माथा बहुत हुई ना, आज पा गया तो। अरे राम रे, का बताई, का डॉक्टर साहब, का बताई, तो गम के आंसू आए, खुशी का आंसू ना आए, का बताई डॉक्टर साहब, कवन तू। और आई किस गम का आंसू? दुनिया पाथर पूजा तब लड़कियां पावत है, ये तो पाए बात है ना, गम का आंसू, का बात का बतलाई पहले तो। अरे डॉक्टर साहब। दादा ही बतावा, गम का आंसू है? अरे डॉक्टर साहब, जौन तू बताए, जौन तो दादा। हाँ, डॉक्टर साहब। अच्छा, ये बताओ, ई कैसन रोवत है तू? लड़कियां दुनिया होत मनई तो खुशी होत के रोवत है, तोर पता अरे डॉक्टर साहब, हम कहीं गम के आए यार, ना डॉक्टर साहब। बताइए, काहे का? अरे डॉक्टर साहब, हमार लड़कवा आज 5 साल से दुबई रहत, का बताई? जब 5 साल तोहार लड़का दुबई, तब कैसे तोहरे पतोहिया लड़कियां होई? अरे दादा, ई बतावा, जब तोहार लड़कवा 5 साल से दुबई में बा, हाँ, डॉक्टर साहब। मतलब तोहार पतोहिया बाहर भीतर कहूँ ना जात रही? अरे डॉक्टर साहब, हमरे लैट्रिन बाथरूम कुल बना बिया, सोहल पूरा, कौनो दिक्कत ना है ना डॉक्टर साहब। लैट्रिन बाथरूम कुल बना, घरे जात रही? और का, कौनो कहूँ केहू दुआरे जाए ना पावत है। एकर मतलब, ए दादा, का होई बे? कोई गड़बड़ लागत बा। अरे डॉक्टर साहब। अरे मेरे राम हो, राजू को भाई मेरा तो, अब तो एकर कौनो उपाय कुछ ना हो पाए। अरे डॉक्टर साहब, कौनो उपाय का है? जब ए, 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 बा, अरे तब ए, ए करा। अरे डॉक्टर साहब। ए पतोहिया, बेटउआ कह दे, 10 साल बाद आए होते। बाबू आवत हैं, जहाज बैठ चुका है। अरे राम।